ये देखा इनके, सबसे बड़ा गदहा नहीं है हमरे घरे में। ए भइया, भइया, ए भइया, ए सुनात नाहीं इनका। भूत कहाँ से आइगे? भूत, भूत, भूत। अरे, तही कुदरिया से मार दे। अरे बाबू, तू कहाँ से आए? हम तो सोची ये इतनी घास हो गई बाकी। इतनी जून होइ गई घास छीलत, और आलू बोए परी बा। चली देखी कहाँ हैं उनके तीनों जने, तब बताई थी। कहिए धान ठीक होइ गई बा, इनके सबका जनाई ना परत बा, काव करी। हे भगवान, करत करत हमार छाती फाट जात बा। भगवान ऐसे लड़किया के हुक न दे, तिहारे पानी दाना ना करत दे मनई के। अखइये घाम आई बा, खेत बारी नाहीं देखे बा कुछ केहू का। आए गए खेते में, अब इहे कुल गोड़े के बाटे, वहन गोड़े कहे रहे हैं, देखाई न पड़े। अरे, ये तीनों इहे रिचिप खेत गोड़े यहाँ। अरे भगवान, कवन दशा होए भगवान तोहार एह लड़कन के देख के। क्यों रे? चला अब हमहिन जुटे के परे। अरे दुई कुदार गोड़िहे हर दुई ठी बाहर और भाग लेइहें, पता नहीं चले कहाँ गए। इतना चिर्रासन घाम परत बाटे, आलू के बिया कुल काट के धरे कहे रहन है। आलू के बिया में काई लाग जात होए, इनका कारण कुछ पता नाई ने। अकेले हम यही करी, हैं? बहि गई मरे बैलवा, बैठे खाए तुरंत। इनके सारन कुहे हाल बा। अरे सारे तोहरे सब खाए बिना मर जावे, जौने दिन ई हमार प्राण निकरा यहाँ से। चला बताई तोहरे सब कहे। अभी अपने अकेल के बस के नाई ने। जाई देखी हमरे तीनों इडियटवे काव करत हैं। हम्मे पता बा सारे बड़ी बड़ी मोबाइल पाई जो होइहैं, वहिन जुटा होइहैं। देखी त बताई यार, मार देब एक एक कुदार, सबके मूड़ ऊड़ फाट जाए। आलू बोई हम, कुल गोड़ी गाड़ी, सबका खाली खाए खाए डेढ़ियाए के बा। कहिए आलू पराठा आज बने, आलू दम बने, काव काव खवाई, चला बताई काव। चली देखी हमरे तीन साँड़ हैं, तीनों करत काव हैं ये। इतना चिर्रासन घाम, पानी तक ना लइके आए, कौनो पानी तक की बुढ़वा पानी पी लिए, पानी बिना मर जाए होत बा। का भैया? हाँ बाबू। का होत बा? ई पढ़ाई करत बा, बिहार में परीक्षा। अरे ससुर, बिना हमसे बताए परीक्षा तोर होएला? नहीं, परीक्षा ना, परीक्षा ना, परीक्षा हो, परीक्षा, परीक्षा। Paper, paper. अच्छा, पेपर है यार। तो ठीक ठाक से पढ़त हा? एकदम बढ़िया, बहुत दिमाग लगाए बाटी। दिमाग लगा है ठीक, लेकिन वो जौन दोनों बरधवे रहे, वो कहाँ गए? पता न, जा देखा, ये कौनो सोत होत होइहैं केहू। ना होई, आज घूमत होइहैं केहू। मारे यहाँ एकदम नरक के हैं यहाँ अपने। तुहिन थे एक ही पढ़वार भैया। हमहिन तहार साथ दे, चाहे देख लिहा। पढ़ छोट लड़के साथ देते हैं बहुत ज्यादा है। ठीक बा, पढ़ा लिखा तू आराम से, तुमका कौनो टेंशन न रहे। ठीक बा, पैसा कौड़ी जौन जरूरत है बताया, तुरंत मिले। ठीक बा, ठीक। हाँ। ठीक बा, जा देखा उनके साथ। का रे, ई का होत बा यहाँ? का होत बा? तुमका कहे रहेन आलू के बिया लइके आवे का? अरे तो मार देब यही कुदरिया, मुँह फाट जाए। अरे तो हम कहेन बाबू थोरक मोबाइल चलाए ले, अभी आलू के बिया कटत बिया, तो का करी, थोरक मोबाइल हम चलावे लागेन। जाए कटाए ना पाया तू बिया आलूया के? अरे तो अच्छा ठीक, जात है, हम देखी तो। भाग, भाग, भाग। खाए बिना सब खाए खाए बौरान हा। क्यों रे? तू ही यस मुँह ले मोबाइल चलावत इहाँ इहाँ। अब भाई एक टाइम खाना न मिले ना, सोरहा सूझ जाए कहिया, "अरे बाबू पेटवा में पिरात बा, यस बाबू।" चला साले आवत है। चली देखी अकवा कहाँ बा, वनका त जेतना है लंबा है, अब्बे वनका हम काट काट छोट कई देइत है। गदहा या सोवत हाँ। सोई सोई के बबुआ, सोई सोई के जिंदगनिया गवाए देहल, सोई सोई के। ये देखा इनके, सबसे बड़ा गदहा नहीं है हमरे घरे में। ए भैया। क्यों रे? भैया। क्यों रे? ए भैया, ए सुनात नाहीं इनका। भूत कहाँ से आइगे? भूत, भूत। अरे, तही कुदरिया से मार दे। अरे बाबू, तू कहाँ से आए? हम तो सोची कौनो भूत आइगे। अरे, तोका कहेन हम खेते में जात ही पानी लइके, भूत आइगे तुमका। अरे यहाँ? बाबू, नींद लाग थोर, का करी? अच्छा ठीक बा, चला चलत ही, आवत ही। का करे के बा? हैं? यही कुदारी से हमार मूड़ फोरे के बा, ले फोरबे? अच्छा, आलूया बोए के बा? अबहीं तुमका आलूया बा, जय आलू लइके आओ घरे में से निकाल के। अच्छा, बड़का भैया कहाँ गए? बड़का भैया वहीं हैं, वनहु गए आलूये ताई। सुख से तू सोहू ना देता, बुढ़ाई गया, मारे यहाँ एकदम जिया व्यापार कइ दे या हमरे सबके। अरे भगवान, ये हमार लड़किया न हुए। भगवान इनका थ्री इडियट बनाए के तू कहाँ भेज देहे हा हमरे हियाँ। का बताई, अब तो झलहिन परे, पता न कौन नक्षत्र में सारे पैदा भए हैं, मारे यहाँ जीव अकुलाई देहे यहाँ हमार। अच्छा भाग यहीं से जल्दी, उठ के जाए के आलू के बिया लेके आओ। अच्छा ठीक बा, चला खेतवा में आवत ही हम। और अब की ना आया ना, तो इहे कुदार से मार दे तोहार मुँह। अरे तो चलबे पहुँचबे कि बकर बकर यहीं करते रहबे तू? हाँ, ठीक है, चला। Oh, no, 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 no. चली भाई, अलुइया पहुँचाई देई ना। एक ठे पुरनिया हमरे बाप बा, उ हमें मोबाइलियो चलावे ना देत। चली कमवा कई देई, पहिले पहुँचाए आई। एक तो यार यहीं बहुत तेज घामो होत बा, आफत आए बा, आलू बोआ, आलू बोआ। चला, दई देती, ले जाए, बोए अपन। हम तो धई के भागी आऊ, होई। चली भाई, नाथ हमार बूढ़वा बाप न जिए न दे। अरे भैया, ई का लई चली हो बोए का है। चली भैया, यार, का बताई, सुख से सोहू ना देते, जियब हराम कई देहे यहाँ, का बताई भाई। चली जल्दी ना तो आज बहुत पीटा जा। चली बाबू, पनिये दे आई, सब जने गाय खेतन चली देखी तो भाग ली पनिये ना कहिए बाबू, पनिये लेके ना गए। हाँ, भर गए, चली बाबू दे आई ना कहिए, तुम कुछ ना करी, कम से कम पनिये दे आई। चली खनवो बनाए दे है, चली देखी खेतवा में आलू बोवे गए रहन, खनवो बन गए है, आइबो ना की। चली देखी हम तीन ठी गदहरे लिया गए हैं, नाय बुढ़वा चटके लगे भगवती काटा तब का होई। खेत बनोत बनोत हालत खराब होई गे। अबहीं कौनो देखायो ना परत हाँ दूर दूर। कहिके ते आयन कुल क्या आवत होइहैं। आज आलू बोए उठे भाई और खूब मोबाइल चलाओ तब जम के, तब देखे के बोला थे, लई जाते पहुँचाए के चला जाओ हम। हाँ बाबू, आइ गएन, ल्या आलू धरते यही, और ओकरी बाद काम चालू करा। बड़ा नेक काम किहे है, आइ गया ए बेटवा। अरे हम कहेन जल्दी लेके चली ना, देर होत गया। हाँ, तो मोबाइलिया में अखिया जरूर घुसी रहे। अरे इहो जरूरी बा कमवा। तू कहाँ गए एकवा? उन्हों आवत होइहैं। चल ठीक बा, यहीं बैठ। चली भाई, बपवा के लगा पहुँची जल्दी, नाहीं तो मरत होए वही खेतवा में। बाबू ले आइ गेन। ई कहाँ बोई गए? ई काव लइके आए है? जवन धरे रहेला वही का? सनका वनका है त एकदम। वही धरे रहे, कहा लइके आया है का? ई का बा, पहिले एका देख। कहा तो बागड़ा या बोई है। ई बागड़ा या? तब का बा बाबू ई? ई महुआ झुराए ताई वही डारे रहन दुअरवा। तुमका महुआ बागड़ा ना देखात बा? माई त कहीं वही तसलो में धरा बा, लेके चला जाए। अरे तसलो में धरा रहत ई महुआ या। हम सोची ये लइके आवे के बाटे। अरे त जितना बड़ा होइ गया है ना, तोर दिमकवा अगर उतना बड़ा होत त आसमान में सीढ़ी लगा के चढ़ती उतरती। ले कुदार पकड़, चल गोड़। ले चल। अच्छा, ठीक बा, गोड़ा तो। अहे, तै का करत है? हम कहेन थोड़ी मोबाइल चला ली। वह कुदार बा, चल गोड़ जल्दी से चल। अच्छा, ठीक। जल्दी अब्बे ना निकाल के चप्पल। No, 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 no. ठीक बा, गोड़ा थे। बड़ा मेहनत कर राजू। अरे, ऐसे खाई पाई जाबे। का? बहुत बढ़िया। बाबू ले पानी लेके आ गए। अरे भैया, बड़ा नेक काम किहा राजू आज तो तू। बहुत। अब यही दुई ठी देखा था, हाँ? इनके सबके अकल बरधा हुए, बरधा। बरधा एक तो गोड़ता हुआ। हाँ, तो यही मारा बरधा वाला कमवे कराए ही। इन्हें तो बाबू पानी पिया गया। पहले पनिया पी ले, ये सब सोवत रहे भैया घरा। अच्छा। हाँ। कहो यार, बपवा यार, छोटकने भाई देखते अब ज्यादा मानत, अपने सबके साथ बरधा समझत बा। अरे जान, हाँ, छोटकने के समय मानत है। कहाँ हम ये गोड़ भाग जाओ, दिखाने पर फिर दोबारा। हाँ, राजू जी के, अरे कितना घाम होत बा। आओ, चलो पानी पी लीन जाए, तो फेंका कुदार तुदार यार, छोड़ा, आओ पानी पी जाए। चला पी। का भैया गोड़ होइ गया? बहुत प्यास लाग बा, तनिका पानी। इतनी देर से आए हा तू? प्यास लाग गए बा, तनिका पानी। प्यास लाग गए बा तोहरे? बाबू, पानी पिए दे तनिका। चाचा, पानी पी, जल्दी पानी पी। भैया, आवा राजू, पी लीन जाए तनिका, तब बोल गए। पिया पानी, पिया, चल रहा है। घाम लाग गए बा, देखते यहाँ बैठा। ले, रोपा जुरी। लाओ, तनिका पी लीन जाए। ले। बाबू, अब रहे देता, बड़ा घाम लागत बा, भियान बोई लीन जात। दोपहरवा तक टेर्राइक सोवत रहा है, ना घमवा लागत रहा है। अरे बाबू, वह छाँह रहा है, बहुत देखत है, जवन चिर्रासन घाम परत बाटे, लागत बा कपड़ा उपरा फाट गए चर्रा से। अब ये चर्रासन हम कैसे रहन भैया? अरे तू ढल चुका है यही में। का हो, गदहवा कमरे तीनों एक झुरवा लेबे? खाना वाना बना पर चल के खाए ना पावत है, 12 बज गया है। चलते हैं बाबू। ना बोया आलू पालू। 11 बजे तो उगो के हैं खेतों में, एक घंटा तो भा। बाबा आ जाए खेत में गोड़ गोड़ मर गए ना, हमारे गदहरन को झुरवा लेती है। नहीं दूसर, ले बेटो पानी पी लेता हूँ। देखत है, छोटकने पानी पियावत है बाबू, अपने सबका पूछते ना रहे। पी लिया? अच्छा ठीक बा, तोहर कमहू पी ले, है? तूने काम कर जल्दी जल्दी। यार, ले, पकड़ा। आओ, चलो भैया, तनिका और गोड़ लिए, थोड़े और गोड़, अब जाने रहे है। ये इतना गोड़ भाग चला। बाबू, बहुत तेज घाम और मुड़ो हम। घाम लागत बा भैया? बहुत तेज लागत बा। घाम लागत बा, आवा चला घरे का। हाँ, नहीं, वहीं बोआ। है ना? हाँ। आओ चला, भाग चला घरे का। भाग चला। ना तू चला जा घरे, हमने हम बार धोई खटाई। वहीं चला जाएंगे तो हमरो सब चला जा, ठीक है? ये कौनो कायदा ना यार। ये ती जो झुरान छुहारा यस बा ना, ई बहुत गड़बड़ काम करत है। तोहरे जाति झुराई जात ही। जब दिन भर घामे में खटउबे, झुराए के लवाही न होई जाब। अरे तब वहीं फिर एक लाठी पर जाए, तू सही होई जाबे। वो घरे जइहे तो हमरो सब जाब। चला बाबू, चला, चला, चला बाबू। अच्छा चला उठाए बेटा, आवा चली, आवा चला, जब ये सारे सनके हैं कुल, आवा चला उठाए ले। ले ले जा। चला, अब आलू बिहान बोई जाए, ठीक बा? चला हो। ठीक बा, चलिए। बिहान सवेरे सोए सोए सब उठ जाए, माने इधर सबका समझाई देते। चला, ठीक है, चला, आलू बहुत तेज धार लगा। चला, उठावेगा। No, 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 no.